से आवे वाला ना है, लगत है जुगाड़ फेल हो गई का? भगवान जाने, तू चिहुक गऊ ने। अरे काहे ना चिहुकब, कोई ऐसे। I love you too. ई तो गुलाल मिला बा। कौनो बात ना, अगली बार गुलाब दे देबे ना, पर अड़हुल से काम चलाए। कहा थे ना? कतना नीक लागत है ना? बियाहवा भल होत ना। का बोले, का का भाई? अभी कुछ ना बोलो। कुछ ना बाबा? सच्ची? सच्ची। कसम खाए। हमरे सहेली को फोन करे रही है, कतने सो चल आज बाजार लगत है, बाजारे, और हमरे पैसा ना बा। एकले ससुरे आ जाना तो वैसे ही पैसा कौड़ी सब पर जर जाला। एकले मनसेधू हमार छोड़ के गल बा बम्बई कमाए। लाओ फोन के उनसे कह दें पैसा दे दें। हेलो, माइक के ले लेबा। तीन। हेलो। हेलो। हाँ। का? कहा थई ना का? कि आज बाजार लगत है ना, कुल हमरे सहेली आवत ही नैहरे से हमरे बाजार करे। हाँ। और जनता है, हमरे पैसा वैसा ना बा, दे देता तो हम बाजार कइ लेई। तक पैसा ना बा, जब होए तब पैसा, और कुछ कमाए को पता चले, खाली पैसा ही चाहे। नदीगाड़ू, औता मंतर कैसे नहीं कहाला, चल, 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 त अइहा त अघवाइब तोहका हम। हाँ, अघवाइब, चल। चुप मार के हमको पैसा भेज दे, जान ला। पैसा ना, अब चल धर, तो मुँहे में कमाए को पता चला था, खाली घरे बैठे बैठे यार घूमे के बाहर हमारे चौड़ा मारत है। वो चौड़ा मार तो मेहरारू, हमका सामान चाहे कि ना, हम ना लेबे सामान उमान। चल आज सामान ले, पैसा ना हमरे। एकर मतलब तू हमका पैसा ना देबा? नहीं। धर फोन। अरे हेलो, हेलो, हेलो। नदीगाड़ा फोनवा तक काट देस। एकर मेहरारू आई, हमका जरूरत ना आई बा बाजार करे के। एक नंबर चाट फुल्की खाए के मन करत रहला, खूब निक निक झुमका खरीदे के मन करत रहला। आज बाजार लग रहले, खूब बढ़िया बढ़िया गुड़ैया जलेबी मिलत खाई, बाकी फोनवा ही ना उठाए नदीगाड़ा। फोन उठाए के मना कर दे साफ साफ कि हम पैसे ना दे। चलत ही ना उधार मांग लेते, अगले महीना में दिहे जब हमार ना तो दे देबा इनका। चलती दीदी से मांग लें तो पड़ोसिन से। जो नहाए ले आई, सावन सोमवार भूखी आई, चली तनी एक लोटा जल दे देता शंकर भगवान के, तब तोड़ ले फुलवा। फुलवा हमार पता न कैसन लागत है। का चाची, फूल तोड़त हू का? हाँ, सावन सोमवार भूखी रहे। अच्छा, हाँ। तब के जाई एक लोटा तई जल दे दे। हाँ, हमहू देब है जल। हाँ, भाई, नहाए खलियाने, तब के एक लोटा जल दे दे। ए चाची, तनकी इधर आवा। का बोला? तोसे हमके ना काम रहल। हाँ, बोला। हमका कुछ पैसा चाहत रहा, हमार सहेली कुल नैहरे से आवत है, मेला देख, मेला ना देखे हो, बाजार लाग बा आज। जनता हो, सावन में इतना निक निक हरियर हरियर चूड़ी मिलत है, हरियर हरियर झुमका, साड़ी, मन का तो काव काव खरीद लेही। एक काम बा बहिनी ना, पैसवा तो रहा है, और भाई कुल लड़कियन के लेके फीस जा। चाची, हम हो जाए, हमरे यहाँ पैसा अच्छा, रुको, देखी था पर्सवा में। ना है बहिनी, ये देखा लड़कियों फीस जमा कर दी है, हो तब दे देइत। का चाची, तो हूँ निराश कर अरे बहिनी, 10,000 रुपया रखे रहे, ले गया, जो न तीन चार ठे लड़कियाँ हमार है ना, एक मिला का जो न 2,000 रुपया फीस जमा करे, एक मिला का 5,000 जमा करे, ननकी का अपने जो न, उहो के 7-8 हजार रुपया दे के आए हैं। प्राइवेट में पढ़ावत हू, यही से लागत फीसिया ढेर लागत। हाँ, ढेर लागत है सब। ए चाची, 2,000 का जुगाड़ कर दे तू, आज बजरिया पहले तो हमार सहेली आवत है सो बजरिया में। चला ठीक बा, बाद में अगर हो जाए तो दे दे, और ना हो पाए तो कहाँ से दे पाई बहिनी? तब ना दे पाबू ना, जा। ना, ना दे पाई बहिनी, तै जा एक लोटा जला दे दे, जा, लेट जा, हो जा। शंकर भगवान के जल दे तू, पता नहीं झूठ बोल तू सच बोलत हो, पता नहीं पैसा ना दे। ज्यादा भगवान के सुबेरे सुबेरे पहरा हा, जल देवे जैसे झूठ त नाई बोली है। चलत है ना, हमरे जेठनिया जरूर पैसा रखे होई, उसे मांगब, वो जरूर देई। हाँ, बहुत अच्छे से देखी थे, अच्छे अच्छे खूब पहिनन ओढ़न, खूब बढ़िया से। हमारे जेठऊ घर में रहत है, एक से एक लिया के देत है नोका, दीही जरूर। चल तू मांगा है। कैसन हमेशा मुँहा फुलाए के बैठी रहत है? का करी तो? हम समझत है का करे मुँह फूला बा। आज एक व्यवस्था कई का है? का व्यवस्था में तू आहे? आ देख, चमकिलिया साड़ी। अरे बाप रे बाप, लड़का ब्लाउज ले हैं चमकौआ। रुक, देखावत है ना, अरे रुक रे पागल। यार देख, जेठौतवा बहुत भगवान जाने चैन ना बंद होत रहा रे, इतना कुल क्रीम पाउडर लिपस्टिक लालिक ले लेना। यार देख, यार देख, ई आजन हो, आजन। सुरमा हो। अरे बाप रे बाप, सुरमा। विश्वास न कर दिया, ई 90 रुपया के दे रहा। अरे परसों, हाँ। परसोनी के लिपस्टिक 90 रुपया के ना, 150 रुपया के मिलेला। हाँ, यो लेके आए हमरे बिदा। हमार जेठौत हमरे तो प्यार बरसावत है। एक मिनट रुक, हे ई ना, ई सरवा कैसे खोल बताए रहा, हम भुला गए। अच्छा, ऐसे, ई चॉकलेटी लिपस्टिक। अपने हथवा पे लगा के बताए रहा, कैसे लइया खूब चमके। अच्छा। निक बा? माई, कितना सामान लेके आए हैं। सामान लेके, तोरे का बात बा, तू इतना कुछ सामान लेके आया? बोला। अब जब जब रिसिया तब तो हमके ऐसे लेके आया मनाओ। देख लाल। इतना साड़ी ले ले हैं, एकदम नेट वाली झलकौआ। लगा तो 5000 की साड़ी पक्का है भी, 5000 की तो होबे करी साड़ी, एकदम मस्त बा। पहने के बाद हम परी लगी पक्का। कसम से पहने के बाद तो बिलारे ही लगबी। हाय, धरू बिलार ना लागब, हीरोइन लागब, तो का पता। अरे, ये ना पहनिए निक लगी। मोबाइलिया बिगड़ के रही तो ना, चार्जर वाले ले आए तो। हे भगवान, समसम बढ़िया वाला चार्जर लेके आए हैं। और का? का? संभार पहनी, फाटे, खुरुच ना लागे और हम जात थे। एके में एकदम संभाल के पहने में, इतनी अच्छे से पहने में देखी है तू। जन आज प्यार तो बरसाएन, नहीं कंजूसो कहियो निकरत ना रहा है कि आज कितना प्यार बरसाए। ए दीदी, दीदी, का हो? तू कितनी अच्छी हो ना, कितनी प्यारी हो ना, कितनी क्यूट हो ना। का हो दीदी, का हो? कितनी अच्छी हो ना। तनकी घसका दीदी, तनकी बैठे तू। कहा था ना, ए दीदी, जाना तो आज बाजार लगी। और हमारे नैहरे से हमार जितनी सखी रहनी है ना, जनते हो अगले बगले कुलिन के बियाह भल है, कुल आवत हिन बजरिया में। और हमहू कनिया के, ए माला, चली अउतू न बजरिया में, आज बाजार लगी। और जन तू सावन लाग बा, हरियर हरियर चूड़ी, हरियर हरियर साड़ी, हरियर बिंदी लगाए के झमकावे के मन कहत बा। तो जा झमकावा ना, कौन दिक्कत बाटे? कैसे झमकाए के तोहार देवर हन, पैसा देवे के इनकार कर दे हन, का नाई बा। तो देवर हन मना करे हन तो लेवे खातिर? हाँ, कहते पैसा ना बा, कैसे लेई? कहत ले दीदी ना, हमार बहुत अच्छी तू दीदी हऊ, एक के बात मान जा तू ना, हमका 2000 रुपया दे दे तू दीदी। तू 2000 के बात करत, 2 रुपया ना बाटे। ए दीदी, प्लीज दीदी, दे देना, हम बाजार कर लेई। अगर 2 रुपया हो तो हम जहर खाए ले जानू, 2 रुपया अक्को पैसा ना बाटे। आओ तो 2000 मांगत हऊ, अक्को रुपया ना बा सही में सखी, अक्को ए दीदी, देख लिया, खूब सर सामान ले ले रहलू, देखी तोर सामानिया निक बा? नाही जिन देखा यार, खराब बाटे, कुल फाट उट गया, कुल फेंक एक बार कबाड़े में। देखे, निकाल निकाल भैया देत रहे ना। अरे नाही, उ कुल ना फाट गया है कि तो इनसे कहत रहे हमके कपड़ा कुल का करी फाट गया बा। कल ए दीदी, ना देबू तो पैसवा? ना बाटे यार, ना बा, नाराज जिन हो जा, ना बाटे। ना बाटे, झूठ बोलत है। कुछ दिमाग लगावे के कि हमें के मिले, इनकर जितना इनके जेठौट लिया के देत है, झूठ बोलत हो हमसे। हरदम मांगे पहुंची रहत है, मांगी ने। कहीं हमार समनियो तो ना देख लेस मोटकी, ये बहुत चालाक है, वो जना देखित ना, नहीं तो वो देखित ना तो ले लेते, मांग लेते। जेठानी से अपने मांगे गया है, एन त माई है, झूठ बोलत नहीं, अलले झूठ बोलत बा। वही हमार जेठऊ इतना सर सामान लिया के देत है, नीना कहत कि जाए दे का खरीदे जेबी, यही में से निक निक ले ले। हाँ, झूठ बोलत है माई। चलत है ना कुछ दिमाग लगा के ना, जेठुरो पे चक्कर चलाई, तबे कुछ हो पाई। एनहू के जुड़ाई है और हमरो कुल शौक पूरा हो जाई। जेठऊ के पास हमरे बहुत पैसा बा। हमार जेठऊ तो इतना कमाते, इतना कमाते, गाँव में रहते तब इतना कमाते कि हमार मनसेधू का भेजी हमें बदे। अब दिमाग लगावे के पड़ी। अरे परदेसी, ई ससुरा कई हमरे खेतवा में मरिहे एकदम नाश कई नहीं है, घास करत करत। बड़ी ओती मेहरारू हैं एकदम। का कहत है, कहाँ भागत है, तनकी धरिया आवा। का छुअत है रे? अरे, हमें ना आपसे कोनो काम रहल ह, और एक राज बतावे के रहल ह। कौन राज? कहत ही ना कि भले हम तोका भैया कही थे, जेठऊ हमार हया, बाकी जब से हमार शादी भइले ना, तोहे देख के हम बहुत पसंद करी थे, तोहे बहुत प्यार करी थे तोसे हम। कसम से? सही में आपके ना हम देख के ना, भले दीदी के आप कुल चीज देवे लेवे ला हमका ना देता लेता, पर हम आपसे बहुत प्यार करी थे। भगवान जाना यह बतिया पहले कहे हो तू ना। करला हमरे बदे ना बा। अब देखा बुरा जिन माना, सजमा जा बेटिया मुँह से निकाल लगा के दे दे। अब मान देखा, तोहे भी तक कुछ ना बचा रहा है ये। देखा। किसमिस। अबहीं ना, बाद में लेब, अबहीं ना, अबहीं ना। ई किसमिस खिया के ना काम नाहीं चली, हमका चाही पैसा। ला ले, सजमा के निकाल दे दे बेटिया, मोन। कहती ना, आधा तू खा ला, आधा हम खा ली, यही प्यार खातिर। अरे यार। ठीक है ना, साँझिया के दिहा पैसवा, कहाँ आई? गुड़हलवा के फुलवा के लगा। गुड़हल फुलवा के लगा, पक्का देबा ना? ठीक है, जा नहीं कोई देख जी का कही, चुप। जा, जा, जा। अरे मोरी माई रे। ए बहिनी। का चाची, ओते तो हम गिर गए। अरे, एक बात देखे ना, बड़ा जियरा बड़ी चैंती होई के बताई। तोहार छोटकी और तोहार मर्दा बड़ा ई लो, ई लो करत रहे। हमरे हस्बैंड के संगे? तब? और ई हमार देवरनिया रही? तब का? नाही चाची, ई बात गलत। हमार आदमी हमके बहुत मानत है, हमके बहुत प्यार करत है। ऊ त खाली देखावटी है रानी मोरे, ऊ त हर मनई देखावत है। कैसे तू कहत हो यार, दिन भर हमरे लग्गे रहत हन, रतियो के हमरे लग्गे रहत हन, कैसे कही? दिन रतिया तू अपने अचरवा में बांध के रखे रहत हू, हम ई पहले बता। बाने तो ना रहत, बट हरदम हमें बहुत मानत हन, कैसे हम मानी? तोहार आदमी के दुइ तीन जने के साथे चलत हन। एक तोहार देवरनिया खुद घर में रखे है। दू तीन मेहरारू पटाए हैं? तब का? हमार देवरनिया पटाए बाटे? देवरनिया तोहरे मनसदुआ पटाए बा, और ना विश्वास होता तो देख लू तू। नाही रानी, जा, हमरे विश्वास न होई, हमार आदमी के बहुत मानत है, हमार देवरनिया बहुत सीधी है, वो बहुत सीधी बना, बहुत तब जा सीधी है, उनके देखा तो सुना, बहुत लेत है। बाद में ना पछताऊ ना तो कहते ही रहू, चाची का कहत रहन बगलिया वाली। एक नाते तोहे आए बतावे, तोहे सावधान करे आए। सुना, हमार देवरान उनके देखत तो तुम मूड़ तोप लेत है, उनके देखत ना है। और दुई पड़े दूरे रहत है। सुना, ऐसे सट के बतियात है, चुम्मा देत रही। और ई हमरी राम सही में? तब का, तोहरे बिना विश्वास हो, हम जात अपने घरे, और तोहरे वही जाए जवन मन तवन कर। तोहार आदमी, और तोहार परानी, और तोहार देवरान, तू समझा, हम तो जाली बहिनी अपने घरे। हरियारा हरियारी रही हो। आहा। आ त पैसा देखी भाग ना बा। सरवा ई दुई, तीन, चार, पाँच, 500 रुपया मिला बा। आज इस काम बन गई। संझा होइ गई, कि हमार जेठऊ तो कब से आवे वाला रहन, ना आयन, लागत है जुगाड़ फेल हो गई का। भगवान जाने तू चिहुक गऊ ने। अरे काहे ना चिहुकब, कोई ऐसे चिहुकाए तो चिहुक जाइब। हम ना जानत रही कि तू आ जीबा। का थे? मैं कहा लइका है पैसा तो। आज तो के ना। ओ, सही में। सही में तुमका बहुत मानेला ना। कसम से 500 रुपया निकरा है। मतलब ना, पहले ही हमके लगा था तोका प्रपोज कर देवे के चाहत रहा। ले तकाई तो। का थी ना, I love you too. ई तो गुलाल मिला बा। कौनो बात ना, अगली बार गुलाब दे देबे ना, पर अड़हुल से काम चलाएला। कहा थे ना? कहा था, बहुत निक लागत है ना? बियाहवा भल होत ना। अरे छोटकी। का हो? ये का करत है तैं? अरे यार, ये कपड़ा कचरा फैला दे, तैं थोड़ा उतारत रही, उतार ले। चल, तोरे देवरनिया के, तोरे मर्दा के करतूती देखाई, ऐसे ऐसे जवन करत है। तोहार दिमाग को हैंग करे का ना तो? देखा, देखा, उहीं से फूल तोड़ के आवत है। ना हो, चल देखाई, चल। अरे, तू का बोलत हऊ हो? पहले चल, मतलब, चल। हाँ, ये देख, ये देख, ये देख, ये देख, ये देख, ये देख। को? तू ये का करते है, के लिया? ये देख, ये देख, ये देख, देख, देख। तो विश्वास ना करत रही, देख अपने देवरनिया के। तू ही का करते? पहले हमरी लखा हमरी। ए, देखा, छुआ मत जानू, तो से पैसा है ना, तो भतार हन तने छुई छुई के तो से पैसा मांगू। चुम्मा लेत रही रानी मोरे। अरे रमवा, कितनी गंदी तई। तू मामा। कसम से भगवान जाने हम गलती ना करे है। तू मामा ये अरवा का करते के लिए के? तो ए दीदी, ए दीदी, इधर आवा भैया, ई बतावा, तोसे हम पैसा मांगे गइली, तू ना कर देलुआ, इनसे मांगे गए, ना, ना कर देनी। जब तू लोग ना कर देबू, तो हम का ही काम करब? अरे, तो मांगे तो का भगवे गई। मतलब कि पैसा तो शर्म नहीं पी है। कसम से, तू मनबू चाहे ना मनबू, ये बहुत हरामखोर औरत हैं। हे, हेमन, हेमन बैठा रहा, हेमन, हेमन। आय रे मैया। हेमन ऐसे बैठा रहा, और जो ना ऐसे चुहकत रहा। तू अनके मेरे पटावत है, हमरा रात में? फिर पटाइबा? अरे, ने पटाइबा? कुनिया के मारा। ऐसे करबा? आ? देखो, ऐसे करबा? ऐसे करबा? पैसा धरू? देखा? ए, तो अनके एक नंबर ना, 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 दीदी, पैसा दे देले तो हम ना खात है, दे। नहीं, हमार पगार हमका पैसा वैसा ना दे। आयो, मतलब, पटाई, पटाई भी ऐसे? नहीं, ना पटाई। हम जात है, जो का, जो जा। काय करे, तवन दिखाई दिए, देख ले। तू ही झगड़ा लगाओ, हमन का तो झगड़ा ना लगाऊ है। मतलब, तोर भतार ना कमाए, तो हमरे भतार कहाँ बनावत हते? अरे, हमका पैसा ना तू दिउ, ना उन दे, ना हमार भतार दे, बताओ, हमार शौक के पूरा करी, तबे हम ऐसे करे लागे। मतलब, ते भतार ना तोर शौक पूरा करी, तो दूसरा भतार बचाई भी दे? तो तोके ना करे के चाहे कि ला 100-200 दियो, तो उ खरीद किन ले, तो और गलती कुछ हम ना। हम तो लेवे जाइते। ए, दर्द होता ना, गलती करब, सॉरी दीदी, कान पकड़ा। गलती करब, गलती करब। आज के बाद ऐसे गलती ना। पहले तो खड़ी हो, पहले तो एमन का कर रही है, एक मिनट भतरा के। कुछ में हम ना रहली, हम तो यही खड़ा रहली, अभी कुछ बता पहले का का भाई? अभी कुछ ना बोलो। कुछ ना बाबा? सच्ची? सच्ची। कसम खाए? कसम, तोहार कसम। हमार कसम खा, मर जा फिर। नहीं, सही में तोहार कसम, कुछ ना भलो। हमार कसम खा ताकि मर जाए, हमार बता लेके रहा। अरे बाप रे बाप, जब ना कुछ कैली तो का बताएं कि का का कैली। अभी तो बस पैसा भी लेते रहली हो। अरे हमरे पैसा का करिए, का कर, फिर से बोल। पैसा लेते रही पर लेवे ना देलू, वो ले कुछ ना लिए? नहीं। और कुछ ना देने? पक्का आए ना, वो में से तोड़ के आधा। तो किशमिश खिया रहे हैं? हाँ। अरे हमरे राम ने। किस ना ले रहे। वो किशमिश रखे, किस रहा? नहीं, किशमिश खाए रहे, किस ना दे ले रहे। चला जा, तो छोड़ देते, दोबारा ऐसन गलती करू जिन। ना दीदी, ना कर। पर बतावा, हमरे भतारे कमाई। फिर पैसवा लेबी? दादी, चुपचाप चली जाऊ। जब दूसरे के पटावे से अच्छा हमका दे दा, हम बाजार के आई। पैसवा दे दा, नहीं तो जब अच्छा, ले। पटावे लागब। भले पैसवा ले, लेकिन ऐसन गलती दोबारा जिन करे। ना दीदी, सही। एकर मतलब का, अपन भतार कान पकड़ के उठक बैठक कर। सुन पहले, आपन भतार चाहे निकला चाहे खराब, अपने संग रहे करे खाए सीख ला, ठीक बा? दूसरे से पेट न भरी। अरे दीदी, हारे गारे संभार देबू तो का करे, पटावे ले जाई। चलो जा। आवती है तो तोका बताई त भाई धरू मुसहरऊ मामा, छिनराऊ तोका ना। है धरू, तू भाग गया, निकल गया नानी के लेके, रुका तोका बताई था। हम ना तोका आज पटक कोई घर मारी घुसरा के कहे किरण का कहा थी।